सबेरे से चार घरे गवा गा है, केहू लिहिस नहीं। अब बताओ, साल भरे पे त्योहार आवत है, हम सब कैसे मनउबे? कोई ऑनलाइन शॉपिंग कर लिहिस, तो कहूँ कोई कहाँ से खरीद लिहिस। अब हम सब पटाखा वटाखा, मिठाई उठाई कस के खरीदब? यही साल भर, 2 साल और रुको, केहू एका लेबे न करे। सब इलेक्ट्रिक झालर होइ जात बा, चाइना से बड़ी बड़ी झालर आइ जात बा। अपने देश के ही मिट्टी के जौन बना है बर्तन, दिया जलाए दियो, बढ़िया जला करे। चाय पिए के ता कुल्हड़, कितना स्वादिष्ट चाय होइ जात है। अब एकर सबके जमाना खतम होत बा। वही तो, आजकल के दुनिया कुछ समझते नहीं है। टेंशन ना लियो, भगवान जब पेटवा बनाए हैं, मुँह चीरे हैं, तो कहूँ न कहूँ व्यवस्था करिहैं। ओ भैया पहलवाने दादा, जय राम। का बा भैया? का दे दी? हड़िया है, कुल्हर है, जाता है, गेदहरन के खिलौना है, चकिया है, का निकाल दी, रखो। रुको, रुको, रुको। का भा? हम ही कहन कि बेटौना गा रहा परदेस, अबहीं कलिहे आए हैं। हाँ, ठीक बा बाबू साहब, का दे दी? तो कलिहा आए हैं तो 2000 रुपया के पड़ाका लियत आए हैं। हाँ। और 500-600 रुपया के झालर ले आए। अब देखो, झालर बाबू साहब अपनी जगह है, अभी घर के सामान बना आटे मिट्टी के, कहा के मतलब गांव देश के होई, तोरे समाज के होई, तो हमरो रोजी रोटी चला करे। दोनों परानी बहिरियान हन, सवेरे से पाँच घरे गए हन, सब यही कहे, तो कस के भाई हमरे घरे दीपावली के दिया जले। देखो, बतिया तोहार सही है, लेकिन इतना झालर ले आवा है भैया कि अब वैसे वही में पूरा होइ जेऊ, तो एका रहाई दियो। बाबूजी देखो, मनई दिवाली के एक दो दिन बादो जलावत है, कहा कि मतलब कि रोज दुआरे पे दिया जलत है, तो वही में प्रयोग होइ जावा करे। लियो, दे दो, थोड़ा ले लियो बाबूजी। अब की जाओ, अगली दाईं आयो तो अगली दाईं ले लियो। बाबू साहब, बुरा न मानो, देखो, अगली बार यही आप कह रहे हो है। अब देखो, गेदहरन के तहाँ कुछ ले लियो, मानन के सजावे के तहाँ झालर ले आवा हो, जाता है, बच्चन के भुड़की है, चिउरा धइ के वही में के लिए, और घंटी है, और परई है, बहुत सब सामान है। का का दे दी बाबू साहब? पकड़ो। हे भैया, जैसे खिलौना के बात करो तो खिलौनो ले आवा, सब एक बैग भर के लेके आवा है। बम्बई गा रहे, ओमा सब चाभी से चलत खर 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 अपने दौड़त है सब। हाँ, बतिया सही बा बाबू साहब। देखो, अगर जैसे पैसा ना हुए तो 1 किलो धान दे दिहो, इसमें पीटा जात बा, कौनो अनाज दे दिहो, नहीं बादी में दिहो पैसा। अब की हम वादा करीत बा, अगली दाईं अउबो तो अब अगली दाईं ले लेबे दोनों परानी से, लेकिन अब की रहाई दियो भैया, नहीं पूरा सब व्यर्थ जाए। चलो ठीक है भाई, जबरदस्ती ना करबे, सब बहिरन से मंगा ले हो तो चलो। बाबू साहब अगर ले लेते तो हमरो काम चला करते, कहे के मतलब। लेकिन ठीक है बाबू साहब, जबरदस्ती ना करबे, सब ही ऑनलाइन शॉपिंग कर लेबो तो हमार सबके खर्चा और खुराकी कैसे चले? अगली दाईं पक्का रहे, तू परेशान ना हो। हाँ, ठीक, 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 ठीक बाबू साहब, जबरदस्ती थोड़ो करबे। कहा कि मतलब जमाना बदल गवा बा। अब यही आए देखो, अमेजॉन, फ्लिपकार्ट से वही मंगा लिया कर सामान। आओ। जाना करो कि जे कोई ना ले, तो ओके घरे ना चला करो। अब जमाना इतना बदल गया है कि दिवाली कोई खरीदते नहीं है, सब झालर झूरी लगावत ही। अब यही तो आए देखो, हम पैसो नहीं मांगी तहन, गेहूँ चावल दे दिए तब वो ठीक है, उधार कइ दिए तब वो ठीक है, साल 6 महीने में पैसा मांगे। अम्मा, ओ अम्मा! अरे आए गए भैया, अरे तोहरे सबके इंतजार करत रहन। लाओ, लाओ, लाओ। अरे संभल के, संभल के। पकड़ लीन करो, नहीं हाथे छूट जाए तो गिर जाए भक्क से। हाँ, अम्मा, काव काव दे दी? अरे काव काव का भैया, सब दियो थोड़ थोड़। नहीं, नहीं, ठीक है। ई दिवाली निकालो। हाँ। वो घंटी एक ठोरे निकाल दो। हाँ, हाँ, हाँ। वो ननकई पुड़की निकालो बच्ची। हाँ, अम्मा, हाँ। हाँ। बस क्या और कुछ? हाँ, बस होइगा, काफी है इतना। तो पैसा देबू अम्मा कि धान वान? अब भैया रत्ती पैसा ले लो, रत्ती धान ले लो। जौन तोहार मन कहा है। हाँ, गिन लो, बताए दो हिसाब। अरे ठीक बा, 5 किलो धान दे दियो, मन कहा है, मन कहा 60 रुपया। हाँ मुन्ना, ये दिवाली लेत रहन, देखो सही है ना? ई सब का करती हो अम्मा? अरे मुन्ना, दिवाली लीत हन। अरे दिवाली जौन झलरिया लावन उ का हुए? ए, तू सब जाओ, जरूरत नहीं ना के सबके। जाओ भैया, जाओ यहाँ से जाओ। अरे मुन्ना, बिना मिट्टी के बर्तन के कौन दिवाली? अगर तुहका कम परत हुए तो 500 के और झालर लाए दी, घर पूरा जगमगाए लागे उसे। और ये सब कबाड़ वबाड़ घर में बटोर के ना रखो। भैया तू जाओ यार यहाँ से। अरे भैया, और जरूरत ना है ना, जौन झालर लाए हो 500 के वहू लाग जाए और दिवाली जलाए देबे हम। भैया तू देओ। अरे अम्मा, तू पगल है बाटियो? अरे 500 का झालर लेबू, पूरा घर जगमगाए। ई एक दाईं यूज कर लेबू, दोबारा यूज करे में आए? तू भैया जाओ यार। अरे मुन्ना, ई दिवाली बीत जाए, ओके बाद दिवाली के बाद आगे पीछे काम आ जाए। और ये सबही पैसा थोड़ो न मांगत है, थोड़िक धान दे दीन जाए, थोड़िक गेहूं दे दीन जाए, थोड़िक चाउर दे दीन जाए। अरे परजा होए गाँव के। परजा होए त का भाई, कबाड़ बटोर के थोड़ो घर में रखा जाए। कबाड़ ना होए मुन्ना ई। रहा दे अम्मा, परेशान ना हो, झगड़ा लड़ाई ना करो भाई आपस में। भाई एक ना ही मन है तो हम ना देब, अब जाए धन कहूँ अंते बेच देबे। देखो सुभाष भैया, हमरे बात के बुरा ना मानो, ठीक है? हौ 10-12 हजार के मनई, चला जाओ शहर, और नाही तो ले आओ झालर, वही बेचो। हम बतिया तोहार ठीक है भैया, लेकिन अम्मा कहा कि मतलब सबही परदेसे चला जाए तो गौना वाले का होए? बाबा दादा आगे खानदानी हमार बिजनेस आटे, अब एका हम छोड़ दी, हमार रोजी रोटी आटे। अब ठीक भाई, आप सुझाव दियो, बढ़िया है, अच्छी बात है भाई, हम जबरदस्ती थोड़ो करीत है। हे मुन्ना, एक दुई ठो दिवाली ले लो, बिना दिवाली कौन दीपावली? ना, ई सब कबाड़ घर में ना रहे। लेव अम्मा, चली थन, पाए लागी। चली थन बाबू साहब, जय राम। भैया जय राम। बे, नसीबे खराब है, पता नहीं के मुँह देख के चला रहेन आज। एक बात बताई, 10 घरे गए हो, लेकिन खाली 20 रुपए के बिकान है अबहीं तक। अब घरे जावा जाए, सबके धारे दौड़िहैं कि लाओ मिठाई लाओ, पटाखा लाओ, कहाँ से दिया जाए? साल भरे पे एक ठो त्योहार आवत है। अब चलो रहा दो, घरे चलो, दिवाली पारे होए अपन जस मन करे। और देख ली दो चार घर। अब नहीं, अब चलो घरे। चलो, का बताई, नसीबे खराब है। सुभाष भैया। हाँ भैया, जय राम। जय राम, जय राम। अरे हम कहन काल दिवाली आए, आज तक हम तहार इंतजार किहन, अब की नहीं आयो हमरे घरे। वो दरअसल बात ऐसी है भैया कि दसन घरे गएन गाँव में, केहू के लिए तैयारे नहीं, केहू चाइनीज झालर ले आवा बाय, और केहू मोमबत्ती ले आवा बाय, तरह तरह के सब इलेक्ट्रिक सामान आए के बाय। तो कहा कि मतलब एक मारा नहीं गएन, दोनों परानी लौट आन, 20 रुपए के बेचे रहन। हाँ, तो वह हमरे मलकिन कहे लगन कि भैया आए नहीं। हाँ। तुहिन जाओ ले आओ, तो हम कहन जाई हमहिन ले आई। हाँ, तो वही आए भैया, एक मारा ना आए ना। अच्छा, उनके सबके जाए दियो, हमार पैक कर दियो, सब जनते हो जौन जौन सामान दे रहे हो पिछली बार। अच्छा। हाँ, अब की थोड़ा बढ़ाए दियो, दिवली 50 ठो बढ़ाए दियो और 10-12 ठो भुड़की बढ़ाए दियो। हाँ, पैक करो, पैक करो जल्दी। अच्छा, एक बात बताओ, तू नहीं लावा हो चाइनीज सामान? अरे सुभाष भैया, ये बताओ, त्योहार अपने देश के और सामान हम विदेश के लाके यूज करी? वह तो सबे कहा चाइना दुश्मन आए और वही सामान लेके आबो तो वही देशवा तो अमीर हुए। दिया जलाए कहू फायदा है भैया कि यहाँ पतरिंगा सब खतम हो जात हिन। हाँ, हाँ, सही और झालर जलउबो तो कीड़ा फतरिंगा और आकर्षित हुआ थे, हाँ, बीमारी फैला तो उससे। हाँ, नहीं, नहीं, मंगाई था। हाँ। तो कहाँ गए हो? हियाँ आओ। अरे हम भैया, नमस्ते बाबूजी। अरे हम कहा कि इनका लाओ दिवली दे दियो, मेलिया दे दियो, घंटी जाँता सब गिदार में खिलौना उन्होंने लाके दियो भाई इनका। हाँ, सब कायदे से। हाँ, हम भैया बताई थन कि जैसे देखो, कहा के ना चाही, कहा के दीपावली आए, मतलब दीपावली, दिया के हाँ, हाँ। दीपावली मतलब दीप जलावा जात है, लेकिन लोग आजकल यस रास्ता पे चल गवा है, पता नहीं कौन झालर मुकैया ले आवत है। अब एक साल रखे, ओकरे बाद मूस काट डारिस, कहूँ करंट मार दे के धारन का खेलत है, तरह तरह के नुकसान है। बिल्कुल, बिल्कुल भैया। हाँ, लेकिन अब जमाना है। लाओ भाई जल्दी भैया के देर हुआ दिया है। वो वही में ले आओ, झउआ में, झउआ में। आओ, आओ। चलो, चलो। ई आपके पूरा सामान है। बस, बस भैया, बस। हाँ, सब दे दीन का बाय, कहा के मतलब पिछली बार से थोड़ा सा ज्यादा है। अरे ठीक है, हाँ। कै पैसा बना कै? ये कै हुआ था, 310 हुआ था, लेकिन आप दे दियो 250 रुपया दे दियो, गांव देश के हो। अरे यार, 250 काहे दे दी? 300 होवा, 300 पूरा लियो, मेहनत नहीं किए हो मान का? नहीं, गांव देश के हो तो हम कहें कि भाई कम दे दियो। हम दूसरे दुकनिया से लेके आए फैजाबाद से झालर मुकैया, तो हमसे कम लेते ऊ, बल्कि बढ़ा के लेते। अब तोहरे पास पैसा रहे गाँव देश मा, तो गाँव देश के मनई काम तो अइहैं। लियो, 300 पूरा है। अब यार, कैसे लेके जाई एका हम? अच्छा, ए, झउआ ले आओ, झउआ, एक ठे पलरा ले आओ भैया के ताईं। हाँ। हाँ। नहीं, ठीक है। हाँ, ई झउआ वाला हमें दे दियो। ले, ई वाला ले जाओ, एका अंदर रख लेता है। ठीक भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, जय श्री राम। देखियो, कहत नहीं रहेन, भगवान घर देर है, अंधेर नहीं। हम कहन कलिहाँ दीपावली है, कुछ प्लान वलान बनायो? कस प्लान? हमार बात सुनो, एक ठे लाओ अधिया आइकॉनिक के, वहीं टेबुल बैठा जे, दू दू पैक मारा जे, तब देखो दीपावली कस के मनत है। सुनो, संजयगंज से आजे मंगा के धइ लिहो, कल त्योहार है, ठेका बंद रहे। भैया जय राम। जय राम मास्टर साहब। अरे कहाँ जात हो? हियाँ उबो, सुनो किंचा। घुसको हो किंचा। आओ बैठो मास्टर साहब। ई सब का आवाज लाय आयो? अरे गवा रहन कोहार खिया, दिवाली है कलिहाँ ना, तो बिना दिया कौन दिवाली भैया? तुहो यहमा सम्मा बाझा हो, हमार बेटौना गा रहा है दिल्ली, और हुआँ से ले आवा है 1000 के, देखो पूरा घर जगमगाए लपलपाए। अच्छा, झालर वालर लावा है? हाँ। और मास्टर साहब, हमहूँ कुछ झालर अमेजोन से मंगाएन, कुछ फ्लिपकार्ट से। और काल दीपावली के दिन हमरे कस घर केहू के जगमगाए ना गाँव भर मा। नहीं, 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 बहुत बढ़िया किहो भैया। और जब गाँव में आग लागे ना, तब्बो एमा जाने वाले के बुलायो। और जब शादी ब्याह परत है, दुआरे के चार पे कहार मोड़े पर टंकी ले 1.5 घंटा तक खड़ा रहत है ना, तो कहार के ना बुलायो, वो अमेजोन से मंगा लिहो। और सुनो, जौन चिरई सुग्गा लागत है पूजे में ना, बढ़ई से ना बनवावे का, अमेजोन फ्लिपकार्ट से मंगवा लिहो। और जहाँ लोहे के काम लागे, ओका लोहार खिया से ना लायो, ओका अमेजोन फ्लिपकार्ट से मंगा लिहो। जहाँ तेल के काम लागे, ओका तेली खिया से ना लायो, वो अमेजोन फ्लिपकार्ट से मंगा लिहो। जहाँ धोबइन के काम लागे, उन्हों के अमेजोन फ्लिपकार्ट से मंगा लिहो। और सुनो, जब तहार दादी खतम भई रही है, तो सबसे पहले के आवा है तिकथी बनवाए? बढ़ई आवा रहे। और भैया, जब तहार दादी खतम भई रही है, तो घंटवा केकरे खिया से लावा रहो है? कुहारे खिया से। हाँ, न तू फ्लिपकार्ट से मंगायो, न तू अमेजोन से मंगायो। कहा के मतलब ई है कि समाज हमार आपके गाँव गिराव एक दूसरे के पूरक है। जैसे तहार लड़का परदेस रहत है, इनहू परदेस से आवा है। जब कोरोना लाग रहा है तो सबसे पहले परदेसे वाले खेदा गए हैं। रस्ता में एक जने खतम होइ गए हैं, भूखन मर गए हैं। आज तक गाँव केहू भूखा मरा है? बात तो बिल्कुल सही कहत बाटे भैया। चली धन, बाकी तू जानो, तहार काम जाने। नहीं मास्टर भैया, अबहीं हमार दिमाग खोले हो। हम दिमाग नहीं खोले ना आपका, सच्चाई से रूबरू कराए हैं कि समाज में अपने जौन है, हर कारोबारी अपने समाज के हिस्सा हैं, एक दूसरे के पूरक हैं। उनके ध्यान न देबो तो हमार तहार आवे वाली स्थिति सही न रहे। बाकी ठीक भैया, हम चलत हन, हाँ? जय राम भैया। जय राम। मास्टर साहब, जय राम। बहुत मन के बात करे हैं। हाँ, करिन तो मन के बात। हाँ, तो अब हम चलित बाय, और जौन ससुर सब लावा है वका झालमकैया, वका बा उठा के फूँक दे बर जे। अपने देश के माटी के बर्तन बना है, वमा खुशबू वका लाग घरे दीप जलाओ, दीपावली मनाओ। ठीक है, जय राम। जय राम। ओ अम्मा, अम्मा। का भा? चलो दिउरिया लेके आई हमहूँ। चलो। सुभाष भैया, ओ सुभाष भैया, भैया सामानवा दे दियो। अरे पैसा है? ठीक है भाभी, नमस्ते, नमस्ते। सुभाष भैया नमस्ते। नमस्ते। अरे दीपावली के सामानवा दे दियो। अम्मा, लो, पहले पैसा धरो, तो 50 ज्यादा भाई।